राज्य आवे छा शिवा नमः शिवा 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 नम शिपा ओ नमः शिपा नमः शिपा ओ नम शिपा निवा न शि Shiva नम oh, शिवा श्री बा श्री बा शिवा नम शिवा नमशिवा Shiva OM NAMASHI BAY OM NAMASHI BAY शिवा न शिवा OM NAMASHIVAI OM NAMASHIVAI OM NAMASHIVAI यम् चकारचण्डताण्डवम् तनो पुनः शिव शिवम् जटाकटाः सभ्रमभ्रमन् निलिम्पनिर्धरी विलोलवी चिवल्लरी विराजमानमूर्धनी जगद्दगद्दगद्वलल्ललाटपट्टपावके चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम राधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर सुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि

मनो विनोदमद्भुतं विभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधूरणी विदूसरां निपीठो भुजङ्गराज निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां च कोरबन्धुशेखर ललाटचत्वरत्वलज्जनञ्जयस्पुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं न मन्निलिम्बनायकम् सुधामयूखलेखया विराजमानशेखरम् महाकपालिसम्पदे शिरो जटालमस्तुनः नः गद्ध, गद्ध गज्वल धनञ्जयाहुति कृतप्रचण्ड पञ्चसायके राधरेन्द्र नन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्ममा नवीनमेघमण्डली निरुद्ध दुर्धरः तमः निर्जरीधरस्तनोत्कृत्तिसिन्धुरः तनानिधानबन्धुरः श्रियं जद्धुरन्धर प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमप्रभा म्बिकण्ठकन्दली रुचिप्रबद्धकन्दरम् स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदम् गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अथर्व सर्वमङ्गला कलाकदम्बम सप्रवाह माधुरे विजृम्भणा मधुव्रतम् स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मकान्तकम् भजे म प्रमद्भुजङ्गमश्वस विनिर्गमक्रमत्पुरत्कराल बालहव्यवा दिमिद्दिवनन्मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डव शिव पृषद्विचित्रतल्पयोर्भुजङ्ग लोष्ठयोः सुद्विपक्षपक्षयो तृणारविन्द्रचक्षुषो गजामही महेन्द्रयो समप्रवृत्तिकः कदा सदाशिवं भजाम्यहम् कदा निलिम्पनिर्जरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदाशिरस्तमञ्जलिम्बहन् विलोललोललोचनो ललामभालग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो मेति सन्ततम् हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनम् हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतम् यः शम्भुपूजनपरम् पठति प्रदोषे तस्य स्थिराम्रजगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भु इति श्रीरावणकृतं शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम् श्री महाभारत कथा श्री महाभारत कथा महाभारत कथा महाभारत कथा, कथा है पुरुषार्थ की है स्वार्थ की परमार्थ की सारथी जिसके श्री कृष्ण भारत पार्थ की शब्द दिख हुआ जब सत्य सार्थक सर्व था शब्द दिख खुश हुआ सीख भी पुरानी है ज्ञान की ये गंगा की ये विश्व भारती है की आरती है ये नित नहीं पुरानी